खाओ, खाओ, पूरा पैकेटिया खाइ लियो, भुखान होबो। अरे प्रधानिन, भुखान तो हन, लेकिन हमरे डर लाग है कि गन्नवा में ही आए हमरे बैठा गए है, और कहूँ प्रधान आए के खेतवा में तो कहिहैं कि ये कहाँ चला गए। बे, वे ना आए हैं, कहूँ गा है। अरे प्रधानिन, मटर पनीर खवा देबे, यहाँ गन्ना छोले आए कि हमरे ब्याह में बराती आए? अब देखन ना, वो मेर बतुआत हैं। यह सार हियाँ खड़ा है। ए बाबूलाल। हाँ प्रधान। का यार चूतिया बनाए रहा थो तू? कहो कि आई थे 2 घंटा में, यहाँ कितना टाइम लाग गा? अरे प्रधान, जानत हो दुनिया भर के काम रहत है। हाँ। वही में बाझा रह गए, ना पहुँच पाए। तो चूतिया का बनावत हो यार, हमरे खेते में खड़ा होकरे बाद में यहाँ कहत हो हम हियाँ हन, हुआँ हन। आखिर ई बताओ प्रधान, खेतवा तोहार हो, देखे के का? देखे के तो तुही के भाई, सींचे पाते के है। तब वह चीजिया हम देखत रहन, ठीक है, कि इंजनवा मान लो बोरिंगिया खराब होइ गवा है। हाँ। तो कौन मेर सींचे लायक होन जात है कि ना होन जात है? 4 दिन बाद पानी चलावे के पड़ी। चलो ठीक है, वो सब बात छोड़ दियो। इलेक्शन नकचात है आए। हाँ। तो मौजा में यहाँ चल के कुछ काम धंधा लोगन के करवाए दिया जाए, ताकि वोट वोट अपने लंग होई जाए। तो बिल्कुल करवाए दियो, महान कौन दिक्कत है भाई? ये खातिर परेशान रहो, का इतना फोन लगा डारे हो? अरे, हम नाई जानत हो, परेशान होए के परत है। सुनो। हाँ। चिरकाहे क अम्मा ना कहत रहे कि भैया हमार, वो का कहत हैं, विधवा के वृद्धा का? हाँ, हाँ, वृद्धा में बुढ़ाई गई ना। हाँ। तो उनके बनवाई दिया जी, कौन दिक्कत है भाई? हाँ, तो कुछ उनके घर में पाँच छह वोट तो हइयो है। हम बताई ना प्रधान। हाँ। जितना मरे मिटे वाली बूढ़ पुरनिया हुआ, इनका सबका वृद्धा पेंशन बनवाए दी। बनवाई दीजिए, बनवाई दीजिए। हाँ, मरत मरत कम से कम वोटवा तो दे जइहैं, ई हुई कि हाँ, नाव तो हुई यार। अब कहत रहेन कि जौन है पर्ची आवे वाला है हमार। हाँ। तो कहूँ मजूर हेर देते हो। तो महान कौन बड़ी बात है प्रधान, मजूर ले कौन बड़ी बात है? अब्बे चला जाओ, चौहान वाले गौवा पे यहाँ बहुत जने मिल जाई। हाँ, तो मजूरन का हेर देते भैया, तो पर्ची वर्ची आपन टाइम से ना पहुँच जात मिली पे यहाँ। वो कह सकते, टेंशन बिल्कुल ना लेव प्रधान, जान ले पूरा हमार जिम्मेदारी है यार। अब जिम्मेदारी तो तोहार हइये है। तब? ईमानदारी से काम करत हो, ना दूसरे जन का ना पकड़ लीत। अरे, ऐसन काहे करत हो प्रधान कि दूसरे के हेरे के पड़े? तो बैठो, पहले मजूरवा हेरा जाए कि पहले चली मौजा में कमवा करवाई? पहले चलो फरमवा भरवाया आवा जाए। फरमवा? अबे पर्चिया आवा ना है, आवे वाला है ना? हाँ, आवे वाला है। तो पहले मजूर हेरे रहबे, संझा काहे कब्बे हेर लिया जाए। हाँ, हाँ। कौन दिक्कत है? चलो दो चार जन के फार्म जौन हो, जौन जमा कर आवा जाए। कहाँ, ब्लॉक चले के पड़ी? हाँ, ब्लॉक चलही के है। चलो, चलो। अब आउट सबके कागज पत्तर बताई दियो, हाँ? हाँ। तो उन्हों सब इकट्ठा कइले है। हाँ, हाँ। तो उन्हों सबके ले लिया जाए, फिर उनके बाद में जमा कर दिया जाए। भौजोयन का कोनो पेंशन बन जाई? ना, उनका अभी कोनो योजना नहीं चला है, तो का बन जाए? अच्छा, अच्छा, चलो तब। कहाँ जात हौ? कहाँ जाइत है? हाँ। घरे जाइत है, और कहाँ जाइत है? तो ऐसा ही बहुत दौड़ भाग लगावत हो, का बात है? इलेक्शन आए गए तो दौड़ भाग तो लगोही के परी। और घर का कोनो काम तुका नहीं देखात है? आखिर ई बताओ, प्रधान आदमी हम घर के काम करब? हैं? काम न करबो तो करवइबो तो। मने बताओ, पर्ची आए गवा, बूढ़े काका लेके आके दे के गइन है। चलो ठीक है, वादे बाबूलाल का कहे हन। बाबूलाल का? हाँ। हे, बहुत दिन होइ गया आइन नाई बाबूलाल अपने घरा, काहे? रिसियान उसियान तो नाहीं? नहीं, रिसियान तो नाहीं, लेकिन तुमका काहे इतना चिंता है बाबूलाल के? हे भगवान, पहले अपने घरा काम वाम करत रही, अब ना आवत हन तो हमें लागत है कौनो हमसे गलती होइ गया है। अब नाहीं करत है? करत है, लेकिन कब्बो कब्बो। कब्बो कब्बो ना आए, वादे गन्नो वाला उन्हें कहने कि कहूँ मजूर हेर लियो, ठेका दे दी तुमका, तो छुड़वाओ। तो बड़ा नेक आदमी है, ठीक है, कहि दिए है तो। हाँ। हाँ। नीक तो हइये। और खाना वाना टाइम से बनाए के दे दिया क्यों? अरे, तू टेंशन ना लियो, खाना दियब, नाश्ता दियब, कुल चीज दियब, तू ओकरे लिए टेंशन ना लियो। अच्छा, अच्छा। हाँ, तब चलो घरा, हम आइत है, जाइत रहन, वो कुछ काम करे के हमें। ठीक है, ठीक। तब आइत है। रात मोर धिंचिक। अरे, अरे बाबूलाल। हाँ प्रधानिन, का हाल? ई कहाँ लइके जात हो, नीचा उतारो तो। अरे राम हो। साइकिलिया में का होई गे तोहरे? ना कहो प्रधानिन, बड़ी गजब होई गए। गजब होई गए? का होई गए? गए ना बाजार। हाँ। बस सार कौनो ताला मार के चबिये निकाल ले गए। अरे तो तूर देते, दूसर ताला लगवाए लेते, तू बजरिया से ऐसे कान्हे लाद के लेके आयो है। अरे भाई, कहाँ से तूर दी? एक चाबी अबही घरा रखे हन। अच्छा। ले जात तो हुआँ खोल लेबे घरा। ए भगवान, तू बहुत सुमकटिया है। सुमकटिया का ताला तूर दी, अब जाई 150 रुपया लागी फिर से प्रधानी। तो तोहरे पैसा कमी है? अरे तो हमरे कहाँ पैसा है, कमी ना है तो। तू हमरे लगे होते, हम तोका 150 के जगह पे 500 रुपया दी, लइ जाते हो। अरे प्रधानी, अब का भाई, ना ठीक है। हमरे घरे वरे ना आवत है शायद। का भाई प्रधानी, थोड़ा प्रधान का डर लागत है। प्रधान का कवन डर लागत है? जब हम हई तो प्रधान का में कौन डरे वाली बात है? यह तो मेन बतिया है प्रधान की। देखो, तू तनी भा मजाकिया ही हो, अब हमहू वैसे हन। अब हमरन के राज प्रधान कहूँ जान गया ना कि हमरे ऐसन मुराही मस्ती कइ लीत है, और ऐसे कहूँ मुराही मस्ती में हम बात आगे बढ़ गवा तो नाई ठीक लागे। अरे कुछ नाई, तू चुपाई मारे रहा, कुछ होई जाई नहीं, निधड़क करो। हाँ। एक बार जिंदगी मिला है तब का हुआ? तो दिक्कत ना है? दिक्कत उक्कत ना है। तो प्रधानी साइकिलिया ले जाई था घरे, गन है मूसा खरीद, ओ पकड़े वाला खरीदे। मूस ज्यादा होइ गइन का तोहरे घर? हाँ, बहुत मूस है प्रधानी। इतना मूसा है ना कि डेहरिया निचवा से काट के गहुआ उठाए ले जाते हैं, पता ही नहीं चलत। ओहो। हाँ। तो कहाँ जात ही प्रधानी? अरे जात रहन हम खेते। खेते जात रही? हाँ। गहुआ वहाँ देखा, हम देख आन। देखे आए हो? हाँ, गोहूँ सींचे लायक होइ गवा। सींचे लायक हो तो वह एक दिन सिंचवाए उचवाए देते हो। हमरे प्रधान जी के जानते हो, टाइम नहीं रहत। और रहबो तो नहीं तो सही रही। हे प्रधानी। हाँ। तोहर पर्चिया आवा है, मजूर हेर दी, और ओकरे बाद में यहाँ गन्ना छोला जाए। अब तुही तो कहे ही। तो हमें कहे तो हम खेतवा में रहबे तो पानी वानी लेबो प्रधानी? अरे बिल्कुल, काहे ना आए, जब तू रहबो तो हम भला नहीं आई? आइबो? तो हमार तो खूब मन लागी हुआँ। हाँ, तो हम ना आइब तब के आई? हम केहू लेके भेजत थोड़ी, हम खुद आई। ठीक है, जाए तो प्रधानी, ना कोई देख ली ना तो दिक्कत हो जाई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, जाओ। जहाँ प्रधान से बताए दे तो प्रधान अपने सथो ना रखिए, भगाए दे हमें। अरे ऐसन कौनो बात ना है, हम जितना कही तो उतना ही सुनत हैं। अच्छा, ठीक है, ठीक। ठीक है, जाओ। रात मोर धिनचिक लड़ गई, रात मोर धिनचिक लड़ गई। सुबह से गन्ना छोलत छोलत परेशान होइ गवा है, ना पानी आवत है, ना कुछ, वैसे रही भैया। अरे परेशान ना हो, अब्बे आवत है, काहे परेशान है? हमरे जाइत है घरे। घरे? नहावा धोवा जाई, पानी धानी पी के, खाई पी के तब आवा जाई। ओह। गन्ना कटवा ही के छिली। अतना काटा गा, अतना छीला गा, ना पानी ना धानी का, दिना भर ऐसे बैठा रहा जाए ही। अब यार तू मेहरुन के बिचवा में बैठा का करत हो, जाओ गन्ना काटो। तू केकरे बीच में बैठा हो? हम केकरे बीच में बैठा? बदतमीजी ना करो, हमसे जबान ना लड़ाओ, ठीक है? जाके काटो। चलो छोटका, चला जाए घरे ना, पानी वानी कुछ ना मिले। चलो लिए चली। तोहरे लोग बैठ बैठ का करत हो यहाँ पंचायत? अरे प्रधानिन, आओ, आओ। हे, लियो पानी पियो, लियो। चूतिया, चल उधर। लियो। पानी ना धानी। एक पैकेट में तीनों जने ले लियो। हले तू। ये हम खरती पर्सनल है। हाँ, हाँ, तू कहती पर्सनल। पनिया हमें दो। पनिया तुमको खत्ती नहीं लेके आए हैं। हमारा तीनों जने लिया जाए, एक ठो ने अकेले। अरे तो पनिया पिए खा कि कहूँ पेट भरे खाए। तो उन्हों तो पनिया पिए के एक ठो नहीं खाए। अरे वो दिना भर हम कुछ करबो ना करी, ना एक ठो सोझे पकड़ाए। खाली टहरा था, काम गिनावत है। वो नल लाग है, जाओ नल पे पानी पी के आओ, ठीक है? दांत ना चिदोरो, यहाँ नहीं मार दे प्रधानी, दतवा तवा अंदर चला जाए, समझो? चलो तो उठो, हर पानी पियो। कहाँ चली प्रधानी? चलो उधर। चली? हाँ, लियो बॉटल पकड़ो। तोरे सब ही बिस्कुट खा लियो, ओकरे बाद में आई थे हम, ठीक है? नल पे पानी पिया आयो। वही किनारे गन्ना देख आई। अब पनिया कहाँ पिया जाई? नला पे, नला पे। अरे यह नला लाग है बगलिए दादा, रोडवा किनरवा पी के होती हूँ ना। बिसलरी पानी पिए मेरे नल। बाप, उतना दूर दूर तो हम सबका जा जा संझा होई जाई। अरे वाह, रोडवा किनरवा लाग है, काहे परेशान किया है तोरे? का करे हमरे, चलो ऐसे पी के भाग चला जाइए, अकेले छी हैं। हाँ, चलो, बैठ। अच्छा, तू बहुत टिपिर टिपिर बोलत हौ। प्रधानी। अरे परेशान, प्रधानी के सामने हमें ना बोले के चाही। तोरे सब बैठ के बिस्कुटवा जब तक खाओ, हम पानी हाँ, हाँ, तू जाओ, बिसलरी पियो, जाओ। हम पनिया लेके आई थे, फिर आए। हाँ, चलो, चलो, खाओ। चलो, चलो। जाओ, पियो। काकी। का भैया? ई बिस्कुटवा अकेले खाबो? अकेले का करब खाब भैया, ले तुहू खाई लियो। लाओ, फारी से खावा जाए। ये वही लंगिया का करे गवा है बाबू ललवा? के? गन्नवा काढ़वा पनिया लेके पूरा। तू नाहीं जानत हो भैया, बड़ आदमी के बड़ बात रहत है। अरे वो ठेक उठाए हैं प्रधान कई दिन तो बड़ा आदमी होई गया कि तो हमने सबे छीली थे, का करत हैं, एक बैठा रहत हैं, हेलो। जाए, जौन करत है करिहे, का करा से हमसे सबसे। और हमरे सबे छीली थे पूरा, इतना गन्ना काटे नहीं दिन भर। अपना नाय काटत है। काकी, एक बात बताई, गुस्साबो तो ना? ना गुस्सा भैया, कहा। ए बाबू लालवा का करे गन्नों में गोहे पनिया पिए? चुप्पे रहा, कुल बात ना कहो। नहीं जहाँ प्रधानी जान पे तो दुनिया भर गरियाइहैं। गरियान चाहे जौन कहे, हम प्रधान से बताए के तब्बे रहब। जान पाई तो बहुत गरियाई। बताए तो देबे करब प्रधान से। हम ऐसे ओका झोरे बिस्कुट लाके दे देते हैं, अपना जाते हैं गन्ना में यहाँ बिसलरी पानी पियत हैं। ई कुल ना कहो। का सोचिहैं प्रधान कि मतलब प्रधानी न्याय करे जात ही, गन्ना में जात ही तो पानी लेके। अरे तो हमें सबका झोरे बिस्कुट दे दिया, एको मेहनतियो ना करे, हमरे सब पूरा गन्ना काटी, बांधी, छीली। वो तो बतिया सही, लेकिन हमें सबका का करावे के? हमरे लोग गन्ना काटे आए ना, गन्ना काट के चला जाओ जी अपने घर का। तो इससे का, हमरे से तो बताइबे, हमरे सबका झूरे बिस्कुट पकड़ाई दिया, अपना जाए पानी पिए, वहाँ गन्ना में बिसलरी दोनों जने। वो जान पाइन प्रधानी तो बहुत गरियाइहैं, तो सुनो गारी बैठ के। और एको पैसो ना पाइबो, बाबूलाल मार भगाई दी। कैसे मार भगाई दिया? बाबूलाल के थोड़े अंडर में यहाँ प्रधान रुपया दिया, तब तो बाबूलाल पइहैं तो हमरे सबका दिहैं। तो ऐसे हम प्रधाने से हमरे न ले लिए, जब प्रधान से बतेबे तो तब प्रधान न हमरे दिए। गन्ना छोले आवा जाते कि दुनिया दुनिया अपन करे के, जौन करत है करे दो ना सबका, हमें सबका का करे के? खाओ, खाओ, पूरा पैकेटिया खाई लियो, भुखान होबो। अरे प्रधानी, भुखान तो हन, लेकिन हमरे डर लाग है कि गन्नवन हियाँ आके हमरे बैठा गए है, और कहूँ प्रधान आए के खेतवन तो कहिहैं कि ये कहाँ चला गए। बे, वो ना आए है, कहूँ गा है। कहूँ गए है? हाँ, खाओ तू। तब तुहू खाओ प्रधानी। अरे हम बिस्कुट नाई खाई, जानत हो। अरे लियो, तनी भर खा लियो। चलाओ, खाई ले। हाँ। खाओ, खाओ। हमरे हथवा से खाती तब और नीक लागत प्रधानी, हम पकड़ के तब खवाई ना। Hello, hello. हाँ। और हाँ। मिठाई है। मिठान? हाँ, तो ऐसे हमहू खवाई दे? हाँ, खवाई दे प्रधानी। ले। ऐसा लागत है ना प्रधानी कि ये बिस्कुटवा में खोवा मिलवा, खोवा। अपने हाथों से खवाना है ना, इस नाते। हाँ। तो अच्छा, प्रधान पियो जल्दी से रे, वरहन जानते हो, कुल बैठा ही बहरवा भाई। मराई दियो है, हमरे अंडर में काम करता, कोनो ऐसे थोड़ी। मैं लागत है और पी लियो है पनिया। तब। जो तुम पी लो प्रधानी। नहीं, हम नहीं पिए, पानी पी के आ रहे हैं घरा से, प्यास नहीं लाग है। प्यास नहीं लाग है? नहीं। चलो, एक बिस्कुट रखे रही, बाद में खाई। हाँ, हाँ, खाई लियो, रख लियो। चलो ना, कोई कहूँ अब सक्काए लागे तब। हाँ, हाँ, चलो, वो तो अब ठीक वो है। बताई दियो कि गन्ना चेक करत रहन कि कहूँ कौनो किनारे गड़बड़ान तो ना है। हाँ, हाँ, चलो, ठीक, हम संभाल लियो। हाँ, चलो। देखो काकी, पनिया लेके आवत हैं कुल, हमरे से पैसे बिस्कुट ऐसे दे दी। का तो बैठ के बड़ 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 करे हाउ? का बड़ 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 करे? एक ठो बिस्कुट दे दी, मैं पेट भर गए। तो हिरन के दे दी लाके ना है। का है भैया, तोहार दिमाग उमाग खसका है का यार? दिमाग ना खसका है। चलो, तुम्हें मटर पनीर खवाई दी। अरे प्रधानी, मटर पनीर खवाई देबे, यहाँ गन्ना छोले आए कि हमरे ब्याह में बराती आए? अब देखन ना, वो मेरे बतुआत हैं। इतना काम करा जाता, खवाई दिया तो का बा भैया? अरे खवाई दिया जाए, काहे परेशान हो? अपना तो पानी पी लियो पेट भर के, हम सबका तो वहू नहीं मिला। हले बाटली पकड़ो, जा पानी भर लाओ, दो। हम ना जा भरे भरे। ई काहे ना जाबो हो? पानी वानी ना भरे जे हैं भैया, हले अपन बोतल पकड़ो, हमरे सबके लाग गा भूख, अब जाई था घरे खाना खाए तब आवा जाई। तो जल्दी आयो। हाँ, जल्दी चल रे भैया, तुम अपने घरे खाए पिया, आधा घंटा में आ जाओ, सब जने खाए वाए। आ जाओ, ना पानी मिले, ना कुछ यहाँ। बज गए, यहाँ आधा घंटा बतावत। कवन मियर मजूर ले आयो है? अरे जाए दियो प्रधानिन, काहे परेशान हो? एक काम करो अब। कुल नरियात बहुत ही। नरियाइत है। चला जाओ ने, पटकब गोबड़ौला नहीं आए, छितराए जाओ जुड़ता है। चलो प्रधानी, कुछ बनाओ ना घरा। आलू के पराठा बनाही, चलो। सही? हाँ। चलो खवा, दबाए खावे। हाँ, हाँ, चलो। चलो। हमरे खाए जब तक आए जे। हे काकी, वह प्रधान से हम बताई दी। का बताइबो, चुप्पा रहो, दहिजर पूत नहीं के, कोनो जरूरी ना है बतावे के कोनो बात, ठीक है? अरे तब भाई बिस्कुट वाला बताइबे ना, जौन गए रहा बाबूलाल के तरफ प्रधान। वो कुल ना बता, खाली बताई दे कि पानी धानी हम सबका नहीं मिलत है। काकी? का है भैया? गन्ना छोल गए हमार? छुआ लगा गवा गरहा खाना पानी खाए, अब है आवा गा है, तब जावा जात रहा खेतवे में ही है। तो थोड़े जल्दी चली जाए चाहत रहा, ई दोपहरिया में यहाँ 2 बजे आए दियो तो खाना खाए गई तोहरे सब। तब का करे भैया, पानी धानी मिलते ही नहीं है, तब का? पानी नहीं मिलत है? तब? मने पानी काहे नहीं मिलत है? हम सुबेरवे दिहन ना 200 रुपया प्रधानिन के यहाँ। प्रधान, तू 200 रुपया दियो रहा। हाँ। और दुई पैकेट बिस्कुट गवा रहा, एक ठो बिसलरी पानी गवा रहा। तो बिस्कुट हमरे सबका मिला रहा है काकी। एक बिस्कुट में हमरे तीन जने खावा गए रहा। अच्छा, अच्छा, और? का बताई प्रधान, गुस्साए जाबो। अरे बताइबो, गुस्साए वाली कौन बात है? अरे देखो, हम अकेले हैं अपने घर के, गुस्सा काकी छोड़ो, एका तू बताओ का बात रहा? भैया, प्रधानी ना रहा, दुइ पैकेट बिस्किट लाए रहा, हाँ। एक बिसलेरी बाटल लाए रहा। तो हमें सबका खाली झूरे बिस्किट दे दिन खाए के हैं। और बाबूलाल दहिजर पूत कहे ओका गन्ना में है लइ गए, वहाँ बिसलेरी पानी और बिस्किट देहेन, हमें सबका पनियो नहीं पूछे। काकी, उमरिया के लिहाज करो। हमरे मेहररुआ के यहाँ तू गलत साबित करा चाहत हो का? हम जानत रहन, यही सब नाय कहा चाहत रहन, लड़कवा कहे लग तब कह दिया, नहीं तो हमें जरूरत भी नहीं रहा कोनो कहे के। हाँ। विश्वास नाय परत है भैया, तो आयो देख लिहो का करत ही प्रधानी। हाँ, बिल्कुल देख लेबे। हाँ, देख लिहो। चलो ठीक है, हम अब बाद में यहाँ आए थे, तोहरे सब चलो। हाँ, हमरे जाए थे खेतन गन्ना काटा, छोले, अब आयो देखियो। चलो ठीक है, अब हम आए। लेके आइए पानी। ए, हियाँ अब ना काटो। का बे काकी? या का पहले बंधवाई लिया, हाँ। तो बादी में है छोला जाए। अरे, इतना छील दियो, इतना बांध दियो, पूरे। काकी। हाँ, कहा। बिस्कुट वाला रख दिया, हले जा पानी ले आओ ते। ले बॉटल। अरे प्रधानी, बाबूलाल प्रधान कहाँ के? अरे तुम्हें बम छपड़ियाई दियो तो समझ लियो। का तू पक्का करत हो? रुक जा, रुक जा। तू का कहने जाओ पानी ले आओ यार, अब छटकाओ ना, ठीक है? अरे ठीक है, जा इसे पानी लावे, दिमाग खराब। बड़ा नक्शा दिखावत हैं, दिमाग खराब करे हैं। तो आज खत्म हो जाए काकी? हाँ बहनी, बांधा जात है। प्रधानी, कब आयु? आए ना, 5 मिनट होइ गए हम आए। अच्छा, अच्छा, बान्हो काकी फटाफट गड़वे, तोहरे विचार में बाजी हूँ। तब टंकी आई रही, तब तो बांधा जाई। ए, बांधे दियो इनके लोग, चलो वह किनारे दिए खे गन्ना तो। ये दे दे गन्ना? हाँ, मला तो सड़वा वड़वा तोड़ हारत हैं। अच्छा, ठीक है काकी, एका गन्नवा बान्हो, हम तो हाँ भैया, बांधा जात है, जा। आओ, आओ। काकी? का है बहनी? दोनों जने गए गन्ना देखे। हाँ, गए तो हैं, प्रधान से कहा, अगर हम मानत नाहीं रहे। विश्वासे नहीं करत हैं, लगा फोनवा बताई। लगाई? हाँ, लगा के बुलाई। लगाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो, हाँ प्रधान भैया, आओ देख लियो प्रधानिन का करत हैं। ठीक है, जल्दी आवो। आवत है। काकी? हाँ भैया। का कहत है? वही गन्ना में गए हैं, जाओ देखो, पकड़ो। तो तोहरे ही रहो, हैं? हाँ। इधर से ना अगर भगिहे तो बताए हम। ठीक है। जुआ उआ तोहरे तो नाई परा हिन। अरे नाई प्रधानी, में बड़ा सुकून मिलत। सुकून मिली काहे ना? हाँ, ऐसे जो रोज मिले ना, ये तो रहे तो का बात। जुआ परा हुई ना? हैं? जुआ परा हुई, जुआ परा हुई। प्रधान, अरे बाबू, जुआ परा हुई, जुआ परा हुई। कहाँ रहे हो प्रधान? हम कहेन कि जुआ हमहू हेरवाइ ली। नाय, हम जान नाय पाए प्रधान। हाँ। हम साँड़ हल गए रहा। बस खेद लिहन। अरे बब्बा, आज के गिर परन, बेहोश होइ गए ना। वो कहा प्रधानी ना आए गए। और इतना तेज मारो काहे? प्रधान, बोलबो? प्रधान का कुछ गलत ना समझो भाई। हाँ, हाँ। आखिर हम तोरे यहाँ इतना दिन से काम करी थे भाई, और उल्टा सीधा ना सोचो, ठीक है? हमेशा गलते रहा था मन में। हराम को, अब हुआ चार मजूर लाग है पहिरवा तब मैं सब। अरे मैं सब गन्ना छोले में बाझा है भाई, साँड़ खेदत रहन प्रधान। भाव बतइबो, भाव बतइबो, जोन तोहरे सब करत रहो ना। हाँ। आधा घंटा से हम लुकाए के देखत रहे। अरे ना। का करत रहे? का करत? ये प्रधान, मारो ना प्रधानी, प्रधानी का मारो ना। बोलबो? यार बोलबो, बोलबो? हरामखोर, ए, मौके के प्रधान नहीं, अब इतना बेइज्जत हम सही ना पइबे, ठीक है? तो का बेइज्जती आपन करी है? बोरिया बिस्तरा उठाए लियो, भाग जाओ अपने नैहर, जिंदगी में यहाँ हमें मुँह दिखाए हो ना। रहा, हमार शादी ब्याह है। शादी ब्याह है, हम आज से तुमका तलाक दी थे, जाओ। अरे प्रधान, मारो ना प्रधान इनके यहाँ, ठीक है? वो कुल मिलाए गलत ना सोचो, तुमसे क्या बताए दी? तू चला जाओ कि थाना पुलिस करवाई ही। अरे प्रधान ना, निकल सारे, निकल, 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 निकल सारे। भाई ताकत हो सार। उठ, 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 हरामखोर, उठ, उठ। अरे उठाई देबो तब तो। पकड़ी के मुँह दरमोच दियो भाई। बोरिया बिस्तरा बांध ले, भाग जाओ नैहरे। देखाई ना दियो, मुँह ना देखायो आपन। निकर, निकर। हियाँ रहब। हियाँ रहबो, हियाँ रहबो। केकरे हियाँ रहबो? केकरे हियाँ रहबो? अपने घरे रहब, और कहाँ रहब? तोहार घर कहाँ है? कहाँ है? हैं? तोहरे लिए तहार आदमी मरीगा, हम तोका तलाक दीथे कोर्ट में। तू के हो? जबान लड़इबे? निकल, चल। खत्म।